कि भौजी, उ कस्टमर केयर के सही सही है। हाँ, खूंटा त हमरे बाबू गाड़त तहाँ के तो। बस भैया, तब तो आज तोरे बाबू गए। एकदम ताम जा। ए, का बात है? अब हो, साइड से ढकेल दे। कुछ ना है यार, ज्यादा खूंटा लाग हमरे के हम गाड़ लेता हाँ। हियाँ से चार लाटा छोड़ के गाड़ा बड़ा करा यार। ये काका, ये हियाँ तक है, तो हियाँ तक ले ला, ठीक है? अच्छा, एक बात बतावा। का? काम कुछ खराब है का? नहीं तो। तो कौन जरूरी है तोका दूसरे लड़की से बतलाए के? हाँ, हम कौन लड़की से बतलात रहे, बताओ, बैठी है। आज हमको 4-5 दिन पहले से शक रहा, आज फिर हम तो मोबाइल जैसे उठाए वैसे फोन आए है, फोन आए में लड़की बोलत रहीस है। अरे लड़की बोल, ला नंबर चेक करी तो। तू नंबर ना चेक करा, तार दिमाग खराब बा। अरे कहा तै काहे मारती है जब हम बतलावे ना करते तो? जौन तू कहा था ओकर सब काम करी थे हम, तो ओकर बनाई खवाई थे, मौजे सोती थे, तब तो ओकर जरूरत बा दूसरे लड़की का है, कौन जरूरत है बतलाई का? का भौजी, काहे बिना मारत क्या है? भैया, इनके गलती ये बा, हमरे रहते हुए दूसरे लड़की से बतलात बाटेन। नहीं यार भाई, ये झूठ बोलत है, जानता है कि ना, हम तो बतलावे ना करते यार। अरे कलर वो छोड़बू। अच्छा, लड़की का कहत रही? लड़की ये कहत रही, आप जिस नंबर से बात करना चाहते हैं वो बिजी है। और एक दिन और बतला रहे, कहत रहे तुम्हारा रिचार्ज खत्म है। ये इतना अपने मन के होई गया बाटे ने। कहो भा? कुछ देखात ना बने तो काम हम ही बताइ दी थे। का लखत बाटे आ? का लखत है का? हम तो कहते हैं भौजी, दो चार हुल और मारा। ए, काहे दो चार हुल मारी है? अरे, वो नंबर कस्टमर केयर के है। तो हमका पागल समझते हैं? तो हमसे झूठ बोलबे हैं? कौन झूठ बोलते ही? ना भौजी, कस्टमर केयर ना हो। हाँ, वो तो हम कहत ही। ए, पहले रुक जा, तू यहाँ निकल लेना, मारा पगड़ी सगड़ी खुल जाए, बता देते लावा आया। का उनका मरबे हैं? का हम पागल है का? हम मोबाइल ना चलाए है, हम चलाए है मोबाइल, ठीक बा? अरे, वो तो देश दुनिया जानती है, तू पागल ही हो का बहू, हैं? मोबाइल बड़ी चलाए बाटू। भौजी हो, दो तीन ठे और मार दा, तेने एक बात बताई तोका। का बताओगे रे? का बताओगे? काहे उनका मारत बाटे हैं? आपन गलती देखा, ठीक बा तू? ए, पड़ोसी हो के यहाँ ये झगड़ा लगवा, तोका कुछ पता बाटे? अरे यार भैकरा, ये बताई कि भौजी, उ कस्टमर केयर के सही सही है। सही सही है। और का, हम कहे दो चार ठे और देते ना इनका। अरे तो फिर अब आए हम मार मोर दे भी इसकी तो चला जा, बता देते। सुबेरे सुबेरे चला आया, दिमाग खराब करे। अरे यार, तोहरे लगे आए, तनिक काम रहा। ना, कौनो काम ना करब हम, जा निकल हियां से। अरे, कह दे तो। बोलू ना, बता देते ही। अच्छा, चला, चाहिए पिलावा। चाहिए पी ली। नहीं ठाक गहदाला है, न जानी कहाँ धइ देहे बाटी। जेतना कहे रहे जो ना सबेरे आज खूंटा गाड़ ले है। 10 बजे से लखत है, न जानी कहाँ निकल गए हैं। अब इनका कहाँ नहीं कहाँ हेरे जाई हम। का बताई, मारे साला जीव बिया लेहे बाटे हमार। करे कहाँ से आवता घूम के तै? कतो तो ना बाबू, गौनम तो करे। गौनम करे? का भा, काहे बरबरात? गौना काम दे तोका? अरे कमवा बताओ बे। खूंटा गाड़ कहे ना रहे सबेरे तोका हम? तो बाबू चला होता, गाड़त होता, हम आ जाए। हाँ, हमरे खाए तो पेट भरिन जाए जो ना टाए। अरे तो खूंटा उटा का तुहिन कह सकता, दिन में घरे रहत है। अच्छा, का मतलब हमारे नाटक के मारी बस? एमा अटक मरे का हुआ है? बुजुर्गत करा से सब घरे बुढ़ापा, बुढ़ापा। चल, चला ठीक है। गहदाला कहाँ बाटे? अरे तू ही सरियो में तो रखा बा। अरे तो वही दिन हुआँ रखा रहा, हुआँ से लेके रहे, हुआँ है तो पहुँचे ना हम। जौन भैंसिया खुटवा गाड़त रहे। आ सुना, हम गहदाला जल्दी जल्दी आया। चला गाड़ा खोदा, हम आवत है यहाँ तनी देर में। जब देखा तब परार परार नादे रहे। ई काका हियाँ काव करता है? चली देखी बताई। आओ काका, जय राम। जय राम भैया, जय राम। और का हाल है? ठीक है यार काका, सब बढ़िया है। का भाई करता, किस खूंटा ऊंटा गाड़ता है? अरे भैया, मूरी पाल की बोए है, मार साँड़ जोन अटे दाँत के बहाए देता है। अच्छा, अच्छा, नहीं, का बहुत बढ़िया करता है। भाई, बिना रून है पानी थोड़ी को बचे। ना, ये आजकल जनता है, गोरू एकदम जीव भी आए ले। हाँ। राजू, परसों के रतिया में हमारे 5 बस्सा गेहूं जर गया। 5 बस्सा पूरा? पूरा एकदम नाश कर देन काका। ये देख ले, जाल ले, अब अगर वो खेते खड़ा हो जाए तो मन एकदम विरोग हो जाता। अच्छा, ये तो भाई सही है, मेहनत करे, हाँ, मान ले कौनो जानवर चल ले, तो जो ना मूड खराब हो जाए। अरे यार काका, अब की एक नंबर गेहूं बिया ला रहे, जानता है? हाँ। 5000 रुपया बोरी। ए, सुना, जैसे हम गाड़त रूंधत ही ना, हाँ। ऐसे लइया खूंटा गाड़ के रूंध दे कुल कायदे से। पर काका, बसवो ना है हमरे, अगर हाँ, अपने कोठी में से बांस काटे दे, चारों कहते रूंध दे। पागल हला, नहीं होता यार, काट के धरा बा बीसन बांस हमरे पास। चला ठीक है यार काका, घरे मांगू की है। उनसे कहे अपने कोठी में से चार बांस काटे दे, कहन भैया 200 के एक बांस। अरे बहुत चूटा है, उनके हियाँ कबो जिन जाया। यही कहता हूँ, उनके हियाँ जान ले एकदम। काका हो, एक बात ना समझ में आवती है। का? बताओ। यार, तहाय जमीनिया सपेतवा ओह पार रही। हाँ। कैसे हियाँ गाड़त है? ओ भैया, अबकी नपाए है ना। हाँ। तो जो ना एक हाथ बढ़ गया हमारा। अच्छा, नहीं, नहीं, ठीक है, फिर काम कैले चली हम हुआ है। जा, जा, ठीक। अबकी हियाँ तीन चार टाली माटी गिरवाई दी, तो ओकरे बाद जौन आटे चार कमरा बढ़िया से बैठवाई दी। तो हियाँ चार कमरा बैठवा के बात करता, हुआँ जौन बाटे तोरे पड़ोसी काका। हाँ। मशीनिया तोरे कब्जा करता, खूंटा ऊंटा गाड़ता। कहो। और का? अगर इतनी जमीन फालतू है भाई, हमरे मड़ाए आए यार, दे देता बेच के यार, पक्का घर बनवा ले। लेकिन यार, तोरे पर भरोसा ना है ना यार, का पता यार, वो अपने में गाड़त होए। ना, ठीक है भैया, ना है भरोसा तो रहा दे भाई, बताओ, हमारा फर्ज रहा, तोका बता दी नहीं। नहीं, रुका, देख ली जाए। अरे नहीं, रहा दे। अरे नहीं, देखा जाए यार। अरे दूसरे काम गाड़त होइए, रहा दे यार, वैसे तोहरे सेठ मनई जमीन जायदाद ज्यादा है। अबे तो साला हम ज्यादा पकड़त काहे बाटे फिर तय? कहो मोटू, तू हियाँ बैठा है? का करी? का करी ना यार, हमका मिला रहन मोछड़वा यार, तउआ जात रहन यार, ये खूंटा सूटा के बात करत रहन। हाँ, हाँ, खूंटा तो हमरे बाबू गाड़त कहाँ के तो? बस भैया, तब तो आज तोरे बाबू गए। एकदम ताम जात रहन, का रहन, जे खूंटा गाड़त होइए, आज मारब लोट ही जाइए। अरे तो यार, अपने काम गाड़ता है तो उनके काय पर पराता है? अरे नहीं, उ का रहन हाथ बीता आगे बढ़ाए के गाड़त है ना शायद। हाथ बीता कुछ नहीं बढ़ावत है, नपवाए रहन एक पाल से ना, जहाँ तक गाय वहीं गाड़त है। अरे नहीं भाई, ओकर जौन मच्छड़वा के ना इरादा ठीक ना लागत रहन। कतो ऐसा ना हो तोरे बाबू खेंगाए होगा जे करे रे भाई। अरे तो यार फोन ना कर पाया तू? मोबाइलिया यार हमारे घर चार्ज में लाग रही यार, और तो और ओका बहुत समझाए हम, कहे देखा ई सब ना करा, ई सब ठीक ना है ना, सब मनई पागल हो जाए, तू पागल ना बना। मतलब समझिस ना तोहरो बात? ना समझिस, कही जात है यार, जौन आटे मार मार के लाटा कही दे। तो उनका आज हम समझाए देब ढंग से ना फिर। अरे जा, का समझाए देबे, उ पहुँच गया होए तो ना हुलत होए तोहरे बाप। उनका कुछ सामान ले ली। ये सामान ले, ये बताओ, बाप के जियरा के फर्क है ना। बस अब मजा आए, जाए सारे लड़े आपस में, हमसे का मतलब। हमका तो ये कहती आँख से के कहे, वो कहती से के कहे। अरे जाबे जल्दी। इतनी दूरी में दो खूंटा, हुआँ पर एक खूंटा है। ना, चार ठो गाड़ ले आओ। का भैया? ये बताओ निरहू। हाँ। तोहार दिमाग उमाग खराब हो गया है का? ना भैया, दिमाग खराब रहन, दवाई करवाए। अच्छा, दवाई कराए हैं? हाँ तो? तो ई बताओ, खूंटवा कहाँ गाड़ता है? अब भैया, अपने में गाड़त है। तो हाँ यार। और क्या करा? दिमाग ज्यादा खराब होत बताया, वहाँ हुई रहन तो है। अरे यार भैया, नपवाए हम हियाँ तक आए बाटे। ये नाप के गा है? लेखपाल। लेखपाल नाप के गा है? और का? अच्छा, अब के रहन जौन तू नपवाए ले है, बताओ बैठा, हमरे घरे के रहन है? अरे यार भैया, तोका 20 दाँव बोलवाए, अउबे ना भया। अरे 20 दाँव ना, 30 दाँव बोलवावा, काहे ना आए? बताओ बैठा, इज्जत अटंडन में बा भाई। का बा? ई खूंटा उखाड़ के गाड़ा होत में डोल लग जाए। अरे नहीं यार भैया, हम अपने में गाड़त ही, तोहरे में ना गाड़त ही। तू यार हमका लागत है ना मनबे। का करवइया है तू? का ना करबे तो उखाड़ फेंक दे। चुप रहा, बताओ, बताओ, इतनी मेहनत गाड़त है, उखाड़ फेंक देइहैं। ए, का बात है? अब वो साइड से बदल था। कुछ ना है यार, ज्यादा खूंटा लाग हमरे के हम गाड़ लेता हाँ। हियाँ से चार लाटा छोड़ के गाड़ा बना देता है। हुआँ तक जमीन हमारे बा। अरे यार भैया, हमरे में ले आवा, गाड़ ले तू। हाँ, तोहरे में गाड़ दे, फिर चला हुआ, हुआँ तोहरे घरे लग रहे चलते। अरे ठीक है ना, पर हमू गए, यो जान ले। कैसे ना ठीक परे? का कर दे तू? उठा दो ना खूंटा। हाँ हो। ए, होश में ना, ठीक है ना, पर एक कंटा धर दे हम। पहले सुना। तू कंटा भर में? एमो सुनबे पहले। का? नपाए के बाद हियाँ आए बा, ठीक है, हमसे बेईमान ना वही। अरे हम रहे नपाया है। ये चीजन के 20 दाँव कहत है भैया, नपाए तो हमारे हियाँ तक आए बाटे। तू गाड़ा और गाड़ा हूँ कुल। कैसे गड़े हो? हैं? बताई कैसे गड़े? हाँ। बड़ा यार वो अंग्रेजी है। ना हट, ना गड़े। खूंटा गड़े। जिन गाड़ा काका, जहाँ कहाँ हुई गाड़ ला। ना। बता दे भैया, कहाँ गाड़ी? ना, ऐसी बात है भैया, थोड़ा दूर रहा। वहाँ गाड़ ला, कौनो दिक्कत ना, वहाँ। ना, ना, हुआँ ना गाड़ा, जहाँ तू कहबे वहाँ गाड़ा। अरे, देखे ना, हमहू कर दे यार, यहाँ गाड़ ले, यहाँ गाड़ा यार। नहीं, जहाँ कहा आप वहीं गाड़ा, जबरदस्ती ना, हमसे छोड़ दे दुइ लाठा और। अरे, कौनो बात ना भैया, यार, ना समझे, तू समझता यार, हमहू समझते, ये का हमहू करा, यहाँ गाड़ ला, यहाँ। अरे नहीं, वहीं गाड़ लेते ना यार, कौनो दिक्कत नहीं। अरे नहीं यार, एकर हटौबिया तो पहले तू यार, लड़का हो, नाराज हो जाता है, और करा यार। No, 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 ये काका, यहाँ तक आ, तो यहाँ तक ले ला, ठीक है? ला, गाड़ ले, हम जाते हैं। यही चीज, ये समझावत है तो मानता नहीं यार भाई। बाबू, गाड़ा ही लाई। उठा ला बेटा, खूंटा उठा ला। गाड़ लिया, रहा तो का सब मैंने बताई थी। डाला, गड्ढा में डाला, गड्ढा में डाला। कब तक डेराए हो इनसे? अरे, हुआँ डेरात रहबा त ऐसे होई बीती। बहुत आपन कब्जा कइल है ने। अरे, जब कब्जा केहेन त तब केहेन है। हाँ। अब इनका लग्गी ना लागे देब हम। उठावा। आज समझ में आएगी ना उनके? कहे ना समझ में आए। एक शेर के सवा शेर होके चाही, तबे समझ में आवत है। जानता बाबू? हाँ। अब फटाफट एका हिंदी सोच गाड़ा, तार लाइक तन दी। तुरंत एका तना बाज। ठीक? जाते हम तार लेके बन दे, हाँ? ठीक है, जा लेके आओ। गाड़ा तू फटाफट। डरा जिन तन क्यों? हम ना डराब, जा। हाँ। और जानता है बाबू? हाँ। ओका केथा से डरवाए जानता है? केथा से? नकली यार, खिलौना यार। का खिलौना, एका कहाँ है? खिलौना यार, 300 रुपये खरीदे है। हे, ई तो वो लाइटर आई। और का? अरे, बड़ा हम तो जाने पागल है, तो एकदम होशियार है बे। देखे के बाद हवा निकल के भाग ले। एक काम करी का? हाँ। एक खूंटा उठा, गाड़ी का ना होए। अरे, अब तो ये अपन हिंगा सुना तक पूरा है, ये है। चलो ठीक है, जा लेके आवा। ये सोचे गाड़ा, डरा जिन बिल्कुल। अब ना डरब।